आजकल को क्लाइंट ना फटता है सारे। विकास चिकना, भैया जय राम। जय राम भैया, जय राम। उनका घसीटा राम प्रचार करे के है। कहाँ से आवत हा तू? अरे, हम प्रतापगढ़ से आवत ही। एकर प्रचार करेगा? घसीटा राम पे। ओके। अहे, अबकी लड़त हाँ चुनाव। एकर नाम? अरे यार, चुनाव लड़त हाँ। चुनाव लड़त हाँ? हाँ, हाँ। तो हमका का करे का है? तोका प्रचार करे का है। प्रचार करे का? पैसा वैसा कितना देबे? 2500 ले ले। हम 500 रुपये से कम ना लेब। अरे यार, 2500 ले ले, हाँ। अरे यार, समझा, इतना मेहनत करे के पड़ता, तो तेज तेज बोले के पड़ता, हम 500 रुपये से कम ना लेब। चल अच्छा ठीक है, तोका दे दे यार, 500 दे दे। 2000 ले ले साले का, 500 धमका दे साले। चला ठीक है, फिर प्रचार कर दे, हाँ? 500 रुपये ले। हाँ ठीक है, हम 500 दे देता हूँ। ठीक है? हाँ ठीक है। का का बोले का है? अब जोन तोहार मन कहे बोल्या। उनका चुनाव निशान का है? चप्पल है। चप्पल चुनाव निशान है। हाँ, चप्पल है। का नाम बता रहा? घसीटा राम। घसीटा राम। घसीटा राम, चुनाव निशान चप्पल निशान। हाँ, हाँ। ना? चल तनी, हैं? प्रचार कइ द्या। चले देखी सारे के प्रचार हो के आई, कुछ न कुछ मिल ही जाए नाश्ता पानी घरे का, एक आध दिन खर्चा। चलिए पहले मुँह धोई। का हो? का हो? कहाँ घूमत हा? अरे यार, हम ऐसे जा रहे हैं। तो यार, नलको ना चलता है। कबहू काम में मिला है हो? हाँ यार, एक ठो प्रचार करे में मिला है, पता नहीं का झगड़ू लाल, मगरू लाल, पता नहीं का नाम रहन ओके। फिर चली? मैं बता। चली फिर? चल बे। हाँ यार, चल। यार, नलको ना चलता है, हम कहते तुम कि नहीं मुँह धो लिए। ये यार भाव खाता है। चलाओ ला, नहीं तो चैनल का चला देते ही। भाव खाता है बे, ये देख, उनका देख एक बात करता है, क्या बढ़ गया है भाव। अरे यार, इसे चलता है ना ये। अब 1 घंटा पहले यार देखत रहे, एक एक बार रेला चलाता है, पानी में देता है। हमका देखे के बाद सारे भाव खाता है। अच्छा बताओ, कितना पैसा लेबे आप? पहले ही बैठ गया, बात हो जाए। दे दे, जोन 400-500 देते हैं। 500 रुपये धमाइन के मिला है। तो फिर कितना देबे? कहत रहन कि 2500 देब, हमका हम 500 से कम न लेब। सारे उनका सब पता ही ना है ना यार, कितना मेहनत करे के पड़ता है। अरे, 2500 देत रहन तो 500 ले, हाँ, 2000 तोका ज्यादा मिलत रहन। 2000 ज्यादा मिलत रहन? आहा, तू पागल है। हमका नहीं पता रहन बे, 2000 ज्यादा होत है। 2000 ज्यादा देत रहन तोका। 2500 देत रहन ना? हाँ। हमका नहीं पता रहन कितना ज्यादा होत है यार, तब तो यार ढेर नुकसान हो गया। हम तो सोचे 500 रुपया मैं दिहाड़ी मिल जाए हमका तू 1000 देता, तब वो तोका 1500 रुपया ज्यादा मिलता है। तो यार, चला, 500 रुपया दी ना, तो ऐसे 500 रुपया खान परचरवो के होए, का करे का है? अब कैसे दौड़ दौड़ के भाग गए, चला। चप्पल निशान है ओके। हाँ, चला। तू साइकिल पकड़े रहा, हम बोलबे। हाँ, चला, चला, तू अपन भाई, बहुत चल। चला यार, ओके परचरवा के आई जा। हाँ, हाँ। तू साइकिल लेके आओ, हम यहाँ बाजल है। अबे, क्या और सब चीज ये कहाँ हो गया? बस, ऐसे नहीं, बाजू थोड़ा। हेलो, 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 सुनाता है, देख। हेलो। बहुत तगड़ा सुनाता। सुनाता है? तो ठीक है। चलाओ साइकिल। अरे यार, तू बैठ जा। 200 रुपये लेबे। पैदल चला, पैदल चला, पैदल। हेलो, हेलो। सुनो गाँव वालों, चप्पल चुनाव निशान, चप्पल के चुनाव निशान पर वोट दे भैया। चलाता है बे। अब भाई तो मार दौड़ते सारे प्रचार कर। अरे यार, अबे, ओकर चुनाव निशानवा का हुआ है? चप्पल घसीटा राम के। घसीटा राम चप्पल है ना? अरे हम तो झगड़ू चुनाव लेते ही। चलो। हेलो भैया, घसीटा राम चुनाव निशान चप्पल, चप्पल पर वोट दें, घसीटा राम को हराएं, जिताएं। देखे बे, तो मारता है जैसे 200 रुपया दीना कुदावत आ, उल्टा से साइकिल। अब भाई तो मारते तोड़ तार देते गोड़े छोड़। अरे, चल। मरबे भाई, कहाँ दे दे? 200 रुपये के चप्पल ले, घसीटा राम को जिताएं। चप्पल चुनाव निशान। हम वोट न देब भैया, एक बार हमका कुछ मिलत है ये नहीं, वोट वोट न देब। घसीटा राम को वोट दियो, चप्पल चुनाव निशान। हमका कुछ मिलत है ना, का वोट दे? सब चीज देंगे, कम से कम दो चप्पल तो जरूर देंगे। हाँ, हाँ। चप्पल चुनाव निशान। चला हो, आगे चला। चप्पल चुनाव निशान भैया, चप्पल। चला मोड़ ला। 500 रुपया दीना, उतने काम करो। भैया, चप्पल चुनाव निशान। घसीटा राम, चप्पल चुनाव निशान। चप्पल चुनाव निशान। अरे यार, रुका, रुका, रुका यार, रुका, रुका, रुका। हाँ भैया, का बा, बताओ। अरे यार, हमरो प्रचार करे के रहने यार। के के प्रचार करे का है? अरे यार, इलेक्शन वाला आया है गुरु यार, करे का है, मतलब 5000 रुपये देबा हम। 2500 रुपये से कम न लेब भाई, बता देते हैं। 2500 लेबे? हम 2500 से कम ना लेब। चला ठीक है, 2500 तोका देबे, तू यार हमारे कल से शुरू कर दे। हाँ। कल से नहीं, आज से शुरू कर दे। चला ठीक है भाई। हम कट है, 500 रुपये देना, उनके बंद करते हैं, तो आज शुरू कर दे। चला ठीक है। चुनाव निशान बतावा। अरे यार, हमारे चड्ढी निशान है यार। चड्ढी निशान है? हाँ। तोहरे चड्ढी निशान है? नहीं, और केकर लागत है? बड़ा गंदा आदमी है। हाँ यार, गंदा इंसान है। एकरे चड्ढी में कहाँ निशान हुआ है, देखी। अरे यार, निशान ना, एका ना कहते यार, चुनाव निशान कहते, का अरे यार, हम तो हमर का देखे लागे? हमर चुनाव, अरे यार, बतावा तो प्रचार। प्रचार करवाओ बिना ले। अरे यार, 200 रुपये, चला तू। प्रचार। अरे यार, करे यार, तू हम तोका 300 रुपये दे, चला। आवा यार, 200। चला यार, 300 तोका दे भाई। मार देते यार। अरे यार, बतावत रहे पकड़वा। रेट जिन बढ़ावा कर बे, बता देते हैं। चला ठीक है, 50 रुपये तोका दे, ठीक? 50 रुपये से कम ना ले। हाँ, 50 रुपये तोका दे। और तोका बता दे, 250 रुपया हो गया, तो बता देते ही। हाँ, ठीक है यार, जौन ले को ले आ, मोले यार, मैं हो के परचा बढ़िया। और चप्पल उप्पल वाला की घोरा है ना, चड्ढी वाला घोरा है यार। ठीक है, तो हाँ। चड्ढी ना? हाँ, ठीक, हमारा चड्ढी नहीं, ले, बता, वोट पड़े वाला है, वो चिन्ह मिला है, चड्ढी निशान। चड्ढी चुनाव निशान। हाँ, ये बोले का है। चला, ठीक है, हम तोका मिला पैसा दे शाम को। और आज हम पूछब गाँव मगर न करे रहबे। चला, चला। चड्ढी निशान, भैया, चड्ढी। चला, ठीक है, हम चलते हैं। हमारे खाता में पैसा भिजवा दे। चला, ठीक है। Hello, hello, hello. कबे उ 5000 दे, तुरंत 2500 मांगे है। अबे तबहिन तो कहे रहे 2500 में हो जाए। अरे यार, ज्यादा देत रहन तब कहे नहीं तो और ज्यादा देत बा। साले तबहिन तो ही कहा। नहीं यार, 2500 ज्यादा हो हाँ, पागल है तू। ये भी नाम 5000। बस यार, सब कम होए तो गड़बड़वा देत यार। 7500 तो बतावे के रहा। 2500 और ज्यादा पावत रहे। एनाऊ प्रचार वैसे लाने बाना कहे हो, जैसे घसीटा राम कह रहे। चला फिर। चला। चला भाई, चला, पहले घरे चली जाए, बाद में प्रचार उचार हो। प्रचार बन रहा है, ध्यान करे हुए यार, अब आज थक गई बहुत। चला, साइकिल लेके खड़ी करा।